के। घोड़ा बेच के सोवत यहाँ टांग पसारे। ने 12 बजे ले परी रहे और हमरे गर्जी हुए तो हम चली सबका नाश्ता पानी कराई, बनाए बनाए खवाई। अरे ए बेलवा रानी, कनवा में अवजिया जात हुए तो उठ के बैठ जा। अरे जिज्जी, का हुआ गला फाड़ फाड़ के चिल्लाती है? बगुलवन की नाई घेंचा निकाले बैठी रहबू कि उठबो करबू? ए जिज्जी, एतना हम बता दिया थे, जाके तू अपन काम करा, हमार जब टाइम होई जाए तब हम उठी जाब। 8 बज गए, अबे तोहर उठे टाइम नहीं भई बा। अकेले हम चली वही चूल्हे में भिरान रही, तो बहरे टहल के करे? ए जिज्जी, तुहे जवन करे खोए जा करा, हमार दिमाग ना चाटा हिया। अब्बे हम 10 बजे उठब, तो नहाए धोए के हम अपन खाना वाना बनाउब। अरे दखिनाही, 10 बजे ले केहू चाय नाश्ता ना करे, कुल घरे जाबा दे दे बैठा रही है तबले। चाहे कुल घरे मुँह में जाबा दे लिए और चाहे मुँह में ताला लगा के बैठा रहे, ओसे हमसे ना मतलब बा। सुबेरे उठते 2 किलो पिसान साना और कुल घरे खाए खाए यस चुकाई दिए थे कि जैसे भूत पिचास भरा है। ये हमार करिहा टेढ़ हो जाती बाटे रोटी बनावत बनावत। वही हम उठब ना और न हम बनौबे करब नाश्ता पानी आज। आज वैसे बैठा रहे कुल घरे मुँह बाए। रुकी रहा, बूढ़क बलावत है। मनही तू का मोड़ चढ़ाए है और वनही तू का झेले। भले हमका अंगुरी पे नचावती रही ही। अब उनका ना देखात बाटे, उनका आँख दीदा फूट के बह गबा। अम्मा, ए अम्मा। का बा रे ललकी? पहिले हियाँ आवा अम्मा। आवा देखा, इहे अपनी दुलरी पतोह के। का बा रे ललकी? का बा? सुबह ही से तो एकदम आंधी तूफान एक करे है। आवा देखा, इहे अपनी दुलरा पतोह के। के करिहान लचक जात बा रोटी बनावत बनावत। बड़ी ये सुकुवार भई है। और हम तो पत्थरे खोई गए है। बिजली के खंभा होई गए है हम। कंटिया बजाए दिया और बिजली यहाँ से वहाँ दौरा करे। कहूँ दुआरे, कहूँ सरिया में, कहूँ किचन में, कहूँ बेडरूम में। तेरे 5 बजे उठी और घर से बहरे ले फिरंगियन खान नाचा करी। करे दखिनाही, तोरे लाज शरम बा कि तै कुल धोए के पी गए है? बतावा भला, ऊ बड़ी बंदवा होके सुबेरहिन उठे, घर के कुल काम धंधा करे, मुहार दुआर बहारे, सरिया काछे, गोनी दिए, और घरहू माँ के मंजना धोना कराए लिए थे, और तू खाली बनावे खवावे में मरी जाती है। जनतू ना अम्मा, हमार गेदहरे पढ़े जात है सुबेरहिन, वही है मस के मारा ये ना उठतीन सुबेरवा कि उठब तब हमें नाश्ता पानी बनावे पड़े और गेदहरन का टिफिन बनाए दिए पड़े। हाँ तो और का, जेकर गेद गेदहरा हुआँ उठे और बनावे, बनाए के दिए, हमरे कौन गर्ज पड़ी बा? हे बूढ़ा, मुँह ना बावा, हमरे गेद गेदहरा ना है कि चली सुबेरहिन उठ के हम भंडारा उल्टी, जेकर गेद गेदहरा हुआँ ते दौड़ दौड़ करे। अच्छा, तू आपन अपरावा निहारती है। ई बताओ दखिनाही, जब तै ना आवत रहे है, तो तोरे भतरक के बनावत खावत रहा है? 36 मेर के नखड़ा देखावत रहे है कि ई ना खाबे, ऊ ना खाबे, यही बनाई दिया, वही बनाई दिया, और बना बनाई दियत रहन है। आज 4 दिन से तू आए हो, तो चली हो आपन अपरावा निहारे। ए दखिनाही, बताई दिया थे तैसे। एक जनी रसोइया संभारा, और एक जनी बहिरे के गोरू बछरू टहल देखा। आ सुबेरे उठ के दोनों जनी मिलके गेद गेदहरन का नाश्ता पानी तैयार कर दिया करा। आज के बाद घर में हम कचरबा सुनी ना। ए बूढ़ा, हम साफ साफ बता दिया थे तुमसे, हम 10 बजे उठब तो आपन नहाब धोब, तब्बे हम खाना बनाउब, एकरे पहले हम उठब ना। ए दखिनाही, देख ले, हमार पारा ना गरम कर, इतना बता दिया थे। ये घर में रहे के बा तो कायदे से रहो, नहीं तो जा, जहाँ तोर भतार बनाए हुए और जहाँ तै बनाए हो, और जाए वहीं रहो। हे अम्मा, का इतना गरमाती है? जौन कहे खोए साफ साफ नहीं कहा तू। करे दखिनाही, और का कही रे, और का कही साफ साफ? हे सासू झगड़ा ना मचावा, चाहे अलगे कई दिया ना, चाहे अलगे कई दिया ना, चाहे अलगे कई दिया ना। हे सासू झगड़ा ना मचावा, चाहे अलगे कई दिया ना। ना लेबै लोटा, ना लेबै थारी, ना लेबै बर्तनवा। हाँ, हाँ, ना लेबै बर्तनवा। हमरे नैहर कई बटुलवा, हमरी वारी कई दिया ना। हमरी वारी कई दिया ना, हमरी वारी कई दिया ना। हमरे नैहर कई बटुलवा, हमरी वारी कई दिया ना। हे सासू झगड़ा ना मचावा, हमका अलगे कई दिया ना, मचावा, हमका अलगे कई दिया ना, हमका अलगे कई दिया ना, हमका अलगे कई दिया ना। हे सासू झगड़ा ना मचावा, हमका अलगे कई दिया ना। ना लेबे खटिया, ना लेबे मचिया, ना लेबे बिस्तरवा। हाँ, हाँ, ना लेबे बिस्तरवा। हमरे नैहर कई मसेहरी, हमरी वारी कई दिया ना। हमरी वारी कई दिया ना, हमरी वारी कई दिया ना। हमरे नैहर कई मसेहरी, हमरे वारी कई दिया ना। हे सासू झगड़ा ना मचावा, भलही अलगे कई दिया ना। ना लेब जियठ, ना लेब जेठानी, ना लेब देवरानी। हाँ, हाँ, ना लेब देवरानी। हमरे अम्मा कई दमद मनवा उहे हइये बाटे। हम तो पहिले न जानि गएन है, हम पहिले समझ गए रहेन है, तू अलगाइन के नियत लेके बैठी है। बड़की 10-15 साल से आवत बा, कहियो नाव ना लिहिस कि हम अलगे होबे। आ तुहका दुइयो महीना ना भवा वही बियाह भए, आ अलगे हुए के सपना देखे लागियो। जानती है बड़ी मजा बा ना अलगाए में। रुकी रहा, आवे दिया संझक बनवारी का, उनसे कहि के हम तुहका अलगे करवाए देथी। अलगे जा रहा तब मजा लिहू कि अलगे के मजा कैसे हुआ थे। जब नून तेल लकड़ी जुहावे के चक्कर में परबू, तब तहार दिमाग ठिकाने आ जाए। जवन घर मा कुल भरा जरा परा बाटे, तवन की बनाए खाए पौती ना है सुख से, तब कुल हेरे परे और बनाए खाए परे, तब मजा आए। अरे अम्मा, तो का हम अलगाए जाब, तो घर का राशन पानी न देबू हमका? कुछ न दियब, एकदम कुछ भी न दियब। एक ठी फुटही कटोरियो न दियब तुहका। जहाँ से मन कहे खरीद के लायू बर्तन भड़वा और राशन पानी, तो बनायू खायू। अरे नहीं मोर अम्मा, हमका अलगे न करा, हम अलगे न हुअब अम्मा, हम अलगे न हुअब। हमका माफ कर दिया अम्मा, हमार दिमाग फिर गया रहा। अब हम बड़की जिज्जी के साथे मिलके कुली काम कर लेब अम्मा। काहे ना अलगे होबू? अलगाए वाला बुखार उतर गया? हाँ अम्मा, उतर गया, उतर गया, तोहर बतिये सुन के उतर गया। अच्छा चला, उतर गया, ठीक बा। उठा और नहाए धोए के खाना पीना बनावा, नाही तो अब्बे हमरे चढ़ी जाए। हमका माफ कर दिया बड़की जिज्जी, हमसे बहुत बड़ी भूल होइ गई, जौन हम तहार अपमान किहन। ए हमार बड़की जिज्जी, आज के बाद रसोइया के काम हम अकेले संभाल लेब, और तू बहिरे जौन काम रहे कइ लेवा किहो। और दोनों जनी प्रेम से रहा जाए घरे में। चला हो दखिनहा बहिनी, कम से कम दिमाग तो तोहार ठिकाने लाग, जब्बे जागा तब्बे सबेरा बा। हाँ तो भैया बहिनी लोग, हमार बहू लोग है तो अपन अपन जिम्मेदारी समझ लीन, प्रेम से मिलजुल के आपन परिवार चलावे जाती हैं। ई वीडियो देखे वाले तमाम भैया बहिनी से कहे चाही थी कि आप सब भी अपने परिवार में हिल मिल के और प्रेम से रहें और प्रेम से हमार ई वीडियो देखें। और हाँ, अगर मेरे चैनल का सब्सक्राइब ना करे हुई है तो सब्सक्राइब कर लेते हैं। अगर वीडियो पसंद आवा होए तो लाइक और शेयर जरूर कर देते हैं।